अरे बड़की जिज्जी, पीसा जात है बैठ कहिया, जानत है पुरान जमाना भुलाई गयू कि मेहरारू धान कूटे बैठत रही या चाउर पीसे बैठत रही तो जरूर कुछ गीत गौनई करत रही। तो पीस डारा जाई ऐसे सुने से रे। आई जाओ ललका बहिनी, नाई भुलाब हो। अरे कौनो मर्द हुई हमरे पयो, हमरे पयो मेहरारू हुई, जो कौनो काम करे बैठा जाई तो गाय गाय करा जाई। उ मर्दे लोग रोई रोई करत है कि कितना जल्दी छुट्टी मिले। हाँ जीजी देखो, धान कूटे बैठा जाए, गेहूं काटे जावा जाए, धान बैठावे जावा जाए, कौनो काम करे है मेहरारू ही, तो जरूर गीत गौनई करिहे। तब गाओ जीजी गाओ कुछ तनी जल्दी जल्दी चकिया चले। अब देखो ललका बहिनी, बियाहे गौने के सीजन चलत बाटे, माधव माधव केउ बियाह करत है, केउ गवन करत है, केउ दुआन करत है, केउ पहिल पठौनी करत है, केउ मुड़न करत है, केउ टूड़न करत है, केउ कथा भागवत हिन सुनत बाटे। तो ना हुए लाओ एक ठो बिटिया का बियाहू गारी गाई देई। हाँ जीजी गाओ तनी मन लागे पीसई महिया। सड़किया पै जई कंकड़ तई वरिया डुअलई, सड़किया पै जई कंकड़ तई वरिया डुअलई। अरे सास बोली बुअलई, ससुर बोली बुअलई, सास बोली बुअलई, ससुर बोली बुअलई, सासुइया के जई लड़िके तई बोलिया बुअलई, सड़किया पै जई कंकड़ तई वरिया डुअलई। अरे जियठ बोली बुअलई, जेठान बोली बुअलई, जियठ बोली बुअलई, जेठान बोली बुअलई, जेठनिया के जई लड़िके तई बोलिया बुअलई, सड़किया पै जई कंकड़ तई वरिया डुअलई। अरे बन्ना जी के लागल बानी दरिया, सबेरे इम्तिहान कई खबरिया। पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया, पहिले पहिला बन्ना गइले ससुररिया। सासू जी से लड़ी गई नजरिया, सबेरे इम्तिहान कई खबरिया। बन्ना जी के, हाँ हो, बन्ना जी के लागल बानी दरिया, सबेरे इम्तिहान कई खबरिया। अरे हे जीजी, एक ठो हमें तोसे बात बतावे के रहा। पीसे तो यही नाते हम बैठे ना, कुछ ऐसे बात बात कही हुई अपन बतुआवा जाई, ठीक है? नहीं तो पिसाई ली 10 रुपया दे के चक्किया पर से जीजी हो, ठीक है? बताओ रे, बताओ, बताओ रे, कथी कवन बात रहा रे? अरे जीजी, का कही, आजकल अपने गाँव में बड़ा मैटर है हमार जीजी, बड़ा मैटर है। जरा जाए केतनो बतुआओ तबो कुछ ना कुछ बची जात है, और जो बची जात है जीजी तो वो गुड़म फूलत है पेट के, तुमसे का कही। हाँ, आई भवानी परे जाए दादा, हम तो ऐसा ही काम एक तेरे रही था, जरा जाए कहूँ नहीं जाए पाई और ना केहू से हम बतुआए पाई। अब जीजी जान लियो है, गाँव के मेहरारून के चौराहे जाए के रहता, सब्जी लावे, बर बजारे जाए के रहता, तो सधने से नहीं जाती, ना, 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 कतई नहीं सधने से जाती। अरे पैदल यही है कि ताकि बतुआ जाई और बतुआ तुहार से आई। आज तिवराइन मिल गई, ठीक है, रोटा पहिया आवत रहे धरिया से, मोटरसाइकिलिया से, तो हम कहना रे आओ बैठ लियो जीजी, तब कही नाई बहिनी का बैठी, तनी ऐसे बतुआ चलब हम, ठीक है, तो हम कहें ठीक है जीजी ना बैठो, तो हम आइन भुर से घरा पहुँचन, और आई हुई है जीजी, यहाँ 1 किलोमीटर बा, कम से कम 2 घंटा में। अरे भाई, का बतइबा कि खाली भूमिका बान्हे रहबू, भला भे नहीं कहे। तुहू जल्दी से तिनाई बताऊ, तू हमार राम दे सुनाई बिदा जीव उलान रहत है। अरे हम काट रहे हैं जीजी, बहुत मजेदार मैटर है। अरे बताओ रे भतारा काटी, जल्दी बताओ, हैं नहीं कहता तो और हमें छटपटवाई लेबे तब बताइबे। अरे जीजी, फलाने के बियाह रहा तो सब लोग गए बरात। अब दुल्हनिया के कमरवा में से कौनो मर्द निकल के भाग सट से ती, ठीक है। तब बाद में काव सब हल्ला उड़ाई दीन कि अरे उ तो बौरहा रहा, दुल्हनिया के कमरवा में बैठा रहा। अब जीजी तू ही बताओ, सयान सयान होई गए, बियाह गवन करत हो तो जाहिर सी बात है केहू ना केहू से चक्कर रहा होई, ठीक है, वह मना महल के बैठा रहा होई। लेकिन अब काव कहे जीजी, गाँव में सब मुँह पर मुँह धरत ही, ठीक है, अपने गाँव के मेहरारू। तब ई बात तू कैसे जानू ललका? अरे जीजी, अपने गाँव का मर्द जहाँ बराते चला जाए, ठीक है, तो कनफुसकी वाली बतिया वो सुनी पइहाँ लइहे पूरे गाँव में शोर कइ दिया है, जानियो, ठीक है। तो सब लोग गई रहे बराते, आपन सुनिन जानिन, तब आए सब गाँव भरे में पसारिन। अरे तब का भा, विदा करा के लाइन की छोड़ दीन? आई जाओ जीजी, माखा भर दहेज पावत रहे जानी, तो लालच में लाइन, छोड़ कैसे दिया है? अब सुने मा है जीजी, कि अब साल 2 साल नाई भेजब, एकाध ठो लड़का उड़का होइ जाई तब लगे भेजब, ठीक, ताकि जौन आदतिया हो छूटी जाए। लेकिन अब जीजी फोनवा के जमाना हइये है, जनतै हउ हमारी जीजी, तो अब फोनवा से सब मैटर सॉल्व होइ जात है। हाँ, हाँ, बहिनी, अरे अब न गति पूछो। आई भवानी परई जाए हमारे जिज्जी, राम दे, हमरे तो सोचे नाई हो रहा है, का करी दयवा। हमारा पाँव के एक जमाना रहा जिज्जी कि चिट्ठी लिख लिख भेजा जाए। दहिजरा नाती कहूँ जो गलत जगह ही चला जाए चिट्ठिया, या जेका दियो दहिजरू नाती कहूँ गलत पहुँचाई जाए तो वहू खातिर मार पिटैया हुअत रहा। ठीक है। अरे हमार बहिनी न गति पूछो, जरई जाए फोन फान रहता ही नाई रहा, तब ओतना बिटिया बेटवा भगतौ नाई रहे, जेतना अब के जमाना में भागत है। हैं। अब हे हमारे जीजी रातौ दिन लगाए रहिहैं, काने के बतुआवा करिहैं, बतुआवा करिहैं, भगबै करिहैं जीजी हो। अय आगी के लागै मोरी माई धुआं फूटै, यही अपने बगलिया स्कूलवा में हम देखी थे, 6, 7, 8 के बिटिया वही हुआ दादा, अबहीं पिल्ला पिल्ला भरे खाई। छुट्टिया हुई, फोन निकाल लिहैं, एक हाथे में फोन पकड़ लिहैं, एक हाथे से साइकिल, जात हैं गनगनाए चलावत बतुआत, जानी न देखिहैं गाड़ी, न देखिहैं मोटर, चाहे लइके जाए भिड़ी जाए। अच्छा हे जीजी, लाओ, इतना पीस भवा गया है। हमरे पिंकी कहत रहे कि अम्मा चौरे के पूड़ी बनाओ, चौरे के पूड़ी बनाओ, तो और लल्लान रहत ही। वका जीजी पूड़ी पराठा इतना नीक लागत है कि तुमसे काव कही। जानी तो इतना पीस भवा गया है जीजी। अब लाओ लइके चली बनाई बनाई। अरे जीजी, फरायो लइ लिहो, खाई लिहो, ठीक है, पूड़ी बनाई जीजी, बनायो ना है गर्मी में ही, हम बनाई देब, खाई लिहो। अरे ठीक है ललका, कौनो बात ही नाई है। जानत है वैसा ही दुलहिन नैहरे हैं, भैया बाहर है, दुई परानी है कि तो पाटू है, बस और केहू है नाई है। दुई पूड़ी पाटू खाई लिहैं, चार पूड़ी वह चार पूड़ी हम। जीजी देखो, दखिनहा से न चर्चा किहो। दखिनहा सहिना बनावे, पकौड़ी बनावे, फुलौरी बनावे, दकाई काव, दकाई काव। जीजी तनी घरी छान घोट के खाई लेती जानियो, लेकिन कहियो न कही होइहैं कि लाओ अच्छा चार ठो दे आई। हमरे दाई पना बना जीजी, अब कराही चढ़ा रहा, ठीक है, तो बनाए रहन लपसी और पूड़ी, लइके गए उनके घरे फट से पहुँचाए आए। अब वह कौनो चीज कटहर पकसाए रही ऐसे पूरे सबका दी, हमरे टोला हमें नहीं दी जीजी। तब से हम राम दे कौनो चीज हमार मने नहीं कहत कि हम दई देवन है। अरे अब दखिनहा वही तिया पाँच मेहकर हुआ, हरदम बुढ़िया से वनसे चोचा चोचा हुआ करत है, तब वह उनके बात ही ना चलाओ बहिन, ना उनके बात ही हम चलाए पाइब, हम दई लइके खाए ही और दई लइके जानित है। हाँ ठीक है जीजी, रहाई देवा, अब चली बनाई बनाई। हाँ दखिनहा, अब का करी, जब तक दुई झोंक बतुआए न लियो ना, कहानी कैसे हमार बहिनी ऐसे पेटवा जैसे मरुआड़ाई हो। अरे जिज्जी राम, हम राम बताई थे, हमरे मुँह के बात ही तू छीन लियो। यही हाल जिज्जी, हमरे जवन गैस बनावत है कि पूछे काव कही। अब जो दुई टोक बतुआई ली, दुई झोंक बतुआई ली थे, तो जान ले एकदम फिटो फिट रही थे।